हाँ, तो दोग करबा तबे पढ़ब, नहीं न पढ़ब। मेहरारू आई तब पढ़ब, जाने? तो पढ़बे, पढ़बे। ना पढ़ब। का बताई, एक ठे हमार बेटवा बाटे, बताओ, उ न पढ़त बा, न लिखत बा सार। का जानी का करवइया बाटे। सोचत है कि जौन बा, ओकर अबार दोंग न करी, कम से कम पढ़ लिख ले। लेकिन उ पढ़ाई का, सारा दिन एह कइती, ओह कइती घूमे। चली देखी का करत बा। दुलही के साथ मड़ैया में, दुलही के साथ मड़ैया में, बड़ा मजा आवै मड़ैया में, बड़ा मजा आवै मड़ैया में। दुलही के साथ मड़ैया में, मड़ैया में, देखा, देखा, बड़ा मजा आवै रजैया में, रजैया में। अरे! पगला गया है? का बे? का करी, अकेले बैठा रहे थे। ई खाए के टाटी ठेल दे। एक एक नहीं बोल जाई सकती। हाँ? अब आवे, हमरे लगी उग जाई तब। अरे तो कौड़ा हम आंधर है, तू आंधर है, तोहरे लग गई, हमसे का मतलब बा? अरे, अरे, हम हाँ? बैठी दे। टाटी, टाटी का तो हटाई नहीं सकते। अरे, हाँ? बता, चश्मा लगाई बिसर गयो। करे बताओ, नहीं पढ़े नहीं सकते? ना पढ़ब, जाने। काहे पढ़बे त काहे ना पढ़बे? ना पढ़ब, जाने। पढ़। हाँ। बताओ, एक मारे के दोंग नहीं करवा, कम से कम पढ़े, पढ़े। हाँ, तो दोंग करबा तबे पढ़ब, नहीं ना पढ़ब। मेहरारू आई तब पढ़ब, जाने। तो पढ़बे, पढ़बे। ना पढ़ब, जाने। उठ, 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 चल, चल, बैठ। या कह जे मेहरारू दूसरे घरे मजा लेत होए। ई नहीं कि मेहरारू हमार बोला जाई। हाँ, ससुर लियाई दे। अब दोंग भर पोआ बते, लेके मोबाइल चपका रहा था। मेहरारू लियाई दे, लेके चपका रहे। अब ना हमार खबर करे, कम से कम चली बाबू के खाना पानी रह दे। खाना पानी या टाटी में की लिया ऐसे। रहत त मार न देते बड़ा। हाँ। खूब मार देते कि भीतर से बाहर ना निकलत जाता। घरे से बाहरे ना। घरे सारे तोर मेहररुआ आ जात का कहती, तोके मार पढ़ाए के घोर के पियाई दे का? कि तोके सब चीज आवे लागे। अरे ना घोर पियाई, मन त लागे हमार। बगल में बैठी रहे, हम पढ़त रहब लगा ली खोल के किताब, जाने? बड़ा इनके मन रखनी होइ गई है। हाँ, मन रखनी नहीं होइ गई है। बड़ा। बड़ा पोता पथरा ऐसे खोल के बैठ गई तो सब कुछ ना आवे लगे। आ जा सीधे चपला लिया, भगवान वाला काम ना लगा के बैठ जाई तो। सीधे जा बुलाए के आवे। हम ना जाओ। क्यों नहीं आ समझे? और पतोहिया एक कौआ बनाया है। चल ते पहले पढ़बे, ओकरे बाद हम ना पढ़ब ऐसे, जाने? ऊपर साल आए, ए साल नहीं है, समझे? पढ़ नहीं, असवई जाए, जाने? नहीं, ऊपर आए। बूढ़ा हमार जवानी झरी जात है, बतलात हैं। अरे तो हम का कही ससुर? हाँ, बुढ़ाई में लियाऊ, मेहरारू। देखा था, एकरे सारे के रच्चो, रच्चो, लाज शरम नहीं बा, सब धोए के पी ले बा। काहे के लाज? देखे सारे, तोर दुलही हम न लिया, दोंग रच्चौ न करबै, तई ऐसे रणुए रह जाबे। हमरे रिस लागत तोर बियाह न कर। हाँ, जा बुला लिया, जाने, जा या न जा, जाने, ताव न देवा करे। चल घरे, हम तो रोटी दू ठे बने के देबे, बस। एक न रोटी भूंजब, जाने, भूंजे अपने से खा, जात मेहरारू बुलावे। तई कतौ न जाबे, समझे? जा, जाना। चल, ऐसे कबाड़ा। हट, हट, हट। हला ले, हला, हला बैठ गया, जाना। जा, तू बैठा तो है, जा। हाँ, जा, तू बुला के लिया, चश्मा हमार कहाँ बा? कहाँ? वही अलमारी में होए, हम का जाने? हाँ, चश्मा लगा के ससुर आ जा, जाने। चश्मा नहीं ससुर, वो लगा ले, वहाँ बड़ा बड़ा वो। भैंसी के लेड़ी ऐसे चपनाई ले। हाँ, भैंसी। और जानत है, ओकर बोकरिया के लेड़िया बीन बीन ले जा अपने मेहरारू के, छोड़ डाल के मूंगफली के नाई, उ खाए। का हमार मेहरारू बोकरी के लेड़ी खाए? नहीं तो का करबे? दा पैसा ले जा, 1 किलो मिठाई ससुराल जा। जाने ससुर, हमारे हियाँ बता, गुड़े भरे के पैसा अड़ते नहीं बेले जी ससुरारी मिठाई। बता, 150 रुपया किलो लड्डू बाटे। आ? बता, ए लेके जइहे तनी दूरा, बता, 150 दिना में तो हम एक महीना तक का सब्जी खाबै। ठीक है, तो न जाबे सन मारे जे घरे। नहीं जा, ससुराल मेहरारू बुलावे, जाने। कान खोल के सुन लेते के तो जानन, और जे बस भैंसी के बाल नाक दी बस। और हमरा जानी, अनाई बा हमार लाठी उठा तो हम पेन नगसे नहीं और कह दी। ए बाबू, बाबू, का गोड़ दबाए ई, हैं? मेहररुआ बुलाई देता मन, तार हम गोड़ दबाई सेवा करी मेहरारू। नहीं। कुछ नहीं, अपना सीधे से से जाऊ कहत है कि भैंसी कबार नाहीं दे बस। सानी भूसा मेहरारू आ जाए ना, तब पतोहिया आ जा सानी भूसा करे बाबू। अब मुस्कियाई कब चश्मा लगाई के अब पढ़ैया पढ़ के आओ घरे पढ़ जाना, तब नौकरी पाई जब ना। अच्छा, हाँ, के बस कर, हमार ढेर ना फुसलावा, जानी था जितना आता हमें रुआ, खाली भीतर से कांड हवा और हमें तो ध्यान न देवा। हम ना जाए बाबा, मत 200 रुपया दम ससुराल जाबे। हाँ, पैसा उसा कुछ नहीं है। हम रोवे लागे बाबू। रोए ना, नहीं तो भाग काली के नहीं फेन मनई मार जुट जइही। सोची कोनो मर गए। जैसे काली बता तना चोकरत रहा, गली पड़ोसी के सुने तो सोचे कोनो मर गए। दौड़ा आए सब पूछे कि का भवा। हम ना देब पैसा। नहीं, कुछ ना मिले जो। हम प्यार से कहा था। और कस लील लेबा हमें? लील बा? ससुर देखा था ना? हे, मुर जब होई जाए। जाने? अब एक बात बताई देत है, बजरंग बली होई ना, जैसे बजरंग बली सूर्य भगवान के लीले रहे, वैसे हम तोहर लील ले गट्टा से, जान ले। तब का ससुर तो हम हो फट जाए ना इतना, बड़ा लील लेबा। फट जाए। तब आई के, जाना जाते ससुराल, जाना बिना पैसा के। हाँ, वह ही। अरे जे, जे, देखे तो बिना पैसा पहुँच जाते हैं। बूढ़ा होती, सही हमार आंगन घर एकदम चिक्कन भवा रहत। अब बूढ़ा बिना के साफ करइए के, हमार बूढ़ा तो पहिले ऊपर चली गई। एक हमार घोड़वा सार बाटे, बताओ, ओकर तो कोनो नाव निशान हट गवा बे गाँव से। का जानी कहाँ जान निकल गवा बा। ए रतिया, ए रतिया। का है का? ई का थे नतिनिया, हमर बेटौना देखे है? काल बेटौना जाए आग लागे ना तू हूँ। अरे राम राम, देखा नहीं कैसन देनी के नहीं हड़हड़ा गई। बताओ, ऐसा नहीं ना जवाब देते जैसे लड़का होई हम छोट बुदा। दे ओकर नातिन राम हो राम, एकर नातिन तो इतना बज्जर में ना जर परत ही देखता ही। लही हो, का था? चल, रेंगा चल, बाबू के बताए नहीं है, जानू, कब चल। बिना बताए आई है बुलावा? देखा जाओ चड्ढा पर आई है, हैं? इसे रुमालिए लगाई के चले आई हो तो। चल, अब भाई करे आवे नहीं देत रहन बुढ़ऊ, तब चलन है, आवा, रेंगी आवा, चल। जाना होई तो बाबू नहीं कहे ना तो हम अबू ना खरीदते, जाओ ना। चला तू, लड़के से को फंसी रही अच्छा। जाओ ना। ए दादा, ए दादा। का, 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 का? कहाँ बेटौना एक ठो दुल्हन बुलाई के आवत बा। का कहे दुल्हन बुलाई के लेके आवता? और का? अरे कहाँ बा, कहाँ बा? चल दिखाई, चला, चला। ये का है? थकी गवन हला ही बेगिया लेके चल। अरे त बेगिया तू चोर की नाई लुकवाए हौ, दा। का करी? तू ऐसे बोलवाइन कर रहा था, हमार मतारी जल्दी में विदा कर दे, कुछ दे पाए कहाँ है? हमार कपड़ा भर तो बा। जाने? अरे हे सारे, हे, हे, हे! कहाँ घर में पिन चला जाता है सीधा? तू तो फिर का भे? चल पहले हमसे मिले है, कहाँ चला जाता है, हाँ? आउते मासू, इधर से काप। कहो तो, आ? कहो ए बाबू, का गोड़े गिरे, बाबू रे। कहीं ना, ना दी, इनके वार बंद कर। नहीं, थावर लेबे होई ही, ये। सुन, कल तू हर के रहन, हर के रहन, हमके पतोहू लियावे न जाए। कब गए हतन? गाँव ना तुरंत चला के वन है, और का बे? अरे, एकर माया विदाई कइ देस। का कही? कर तोर माय विदाई कइ देस? अरे बाबू, ये मान लोटत रहन कुले गने। लोटत रही? तो लोटही ने। पता रहा, ई जाए सार ने तो लोटे जरूर। का से कि सकलवा पता तो दिखा है। पीछे कुल पिटाई, मारिए का छोबे माटी। जौना में एक लड़का से फंसा रहन, उहउ बुलाई के ने गया है। अरे, तू यही का कहता? लड़किया से फंसी रहे? का ई मारा कहत रहे? माना नहीं बात, जाने? सही करे बेटा, ना तई, तई ये के गए बुलाई गए। हाँ। नहीं तो नहीं, बच जाते। मारे के दो झापड़। अच्छा, होई के चलो, हो। हाँ। बता, चिल्ला चिल्ला हमार, आधा हमार आन ने कह देती। हैरान ना तो फायदा होई के बर्तन माजे, खाना बनाई दे बड़ा, जाने? चला, आवा तू। ए।